बेटवा वे घरे मूस है, रात परेशान करे। अरे ओकर टेंशन जिन ले बाबू, बाटी कहत ही। हाँ, बोलो। तू तो शहरवा में कहत रहो, हमरे एक मुस्कान पे सब लौंडे मर मिटत रहेन हैं। हाँ, वो तो है। तो एक दाईं कमरवा में चला मुस्किया दे, जान मुसवे सब मर गए। अरे मुसवे न मरिहैं। हाँ। मुसवा देख के इनका खुश हो जइहैं, पूछिया ऐसे हिलावे लागे। बस भाई, ऐसे मुड़ा ले, ऐसे मुड़ाया। कहो भैया, पहुँच गया का? बस थोड़ी दूर वाला गाँव ना आऊ है। अरे यार भैया, प्रतापगढ़ स्टेशन से जब से बैठा कहा 10 किलोमीटर है यार, तोहका हम 20 किलोमीटर लेके चला है, अबे पहुँचबे ना भैया। यार भैया, हम कहती हम अकेले आए हैं, तू तो बैठ के आया है यार, थोड़ी दूर और है, छोड़ दे, हम कहते ही। अरे यार भैया, वैसी 1 इंच हमारी गाड़ी आगे न जाए, तोहका बता देते ही साफ हम। मतलब इतना दूर तक लिए चला, थोड़ी दूर अब ना छोड़ पाओगे तू? नहीं भैया, ना जाए, हमारा भाड़ा दे, हम जाई। बड़ा बदतमीज आदमी है यार। बदतमीज हम ना है ना, बदतमीजी तू करता है यार। एग्जैक्ट लोकेशन बताते नहीं ने। हाँ, एग्जैक्ट लोकेशन बता दी, जाता भाई छोड़े। बताओ तो, लाओ भाड़ा दे हमारे। कितना भा? 100 रुपया। है ना, ले। और ये 70 काहे देता है? अरे यार, तू बैठ के 30 न काटब का हम? अरे यार, एकदम पागल है का यार? हम ना गो बैठ के आउब तो जो है ना चलाए के। यार, हमका बताओ तो हम चलाए, तोका 20 रुपये में लिया के आई। अरे हाँ, हमका पागल समझे यार, तोका 2.5 लाख के गाड़ी दे दी, चला नाश कर दे का तो लड़ाई भिड़ाई के। हम चलाओ सहूर मतलब हमरे? ना, ना हो, हमका देखत है तोका। जाओ उतना दे, अब और देब ना हम। अरे ए, एमे सुना, पहले 30 रुपया और दे, ना दिमाग देब यार, का करबे, घरे तक छोड़ा ले, 100 पूरा। और रास्ता तोरे खिया कैसे आए कि जौन आटे अगर मेहरारू के डिलीवरी रहे तो रास्ते में हो जाए। का के देखा हम हाईवे बनवाई? हाईवे बनवाए। चला उतरा जा भैया। अब। इतना धूप है। चला अच्छा धूप है। अब। बैगिया पे चढ़ ले, ढनगावत हो, तू बैठ ले, खड़खड़ी तो चलाओ, चला चली हम। बहुत बोल रहे हो। जल्दी जल्दी देखो, गिर गिर पड़ती है, जल्दी जल्दी भाग चला, घाम बहुत तेज लागत है। ये बताओ बाबू, तुम तो कह रहे थे मेरे शहर में घर है, तुम तो गांव लेके आए हो। अरे शहर में जमीन खरीदे हुए, बनवाए नाहीं ना। अब हियाँ हमरे दादा के चड्ढी है, ओ गद्दी है। मैं पहले बता दें, मैं गांव में नहीं रह पाऊंगी। अरे तोहका गाँव ना रह गया, तो गाँव रह बरे हम लिया जाते ही, हमरे घरे रहबू। बताओ, मैं इतनी गोरी हूँ, मैं काली हो जाऊंगी। ओ, हियाँ चाही दादी माई, हे दुपहरिया में घास छोला छोला तुम्हार बीत गए होई, करिया होई डेरात यहाँ, जल्दी जल्दी भाग चलू। ऐसन भाग गयो जल्दी जल्दी। अरे यार, ये किधर से ले चल रहे हो? अरे, एक ही शॉर्टकट मारे, जल्दी पहुँच जाब। अरे, अरे, देख के ना चल सकत ये है, तनी तू गिर गिर परत अरे, है। चुप रहो, पता नहीं कैसे कैसे रोड पे लेके चल रहे हो, मेरे चोट लग गई। ये रोड नवा खेत है, पहले लेबू इतना ऊंच सैंडल, पाई जाता और ऊंच ले ले, जना लंबाई दिखाए। मेरी सैंडल के कुछ कहो मत, पता नहीं कैसे खेत है, मेरे पेट में चोट लग गई। अरे माँ। आराम से चला तनी। अब मैं कह रही हूँ चुप रहो। चला, गोड़ उठा के धर न पाबू। जब मैं कह रही थी शहर में लेके चलो, गांव में लेके चले आए हैं। ए, मतलब भैंसिया ले यार, का करिए, हमार बेरन सब नाश कर देइहैं यार, हैं? अपने मन को होई क्या बात है? रुका देंगे हम, बतावत हई हम। का हो कल्लू? ए कल्लू, आओ। ए कल्लू, ए उड़ंगा गवैया। का वा कक्कू? अरे काका, जहाँ तेल ले, सब मारा हमार बेरनी खेत नाश कराए जा तू। का हम नाश करा दीन कक्कू? ए मारे हमें भैंसी को चलवा चला खुर एकदम मारा एकदम निशाने निशान तो दे दिया। कहाँ हमार भैंस गए रही से? अरे कहत रही। के कहत रहन? वीरेंद्र के मेहरारू। वीरेंद्र के मेहरारू? हाँ। वो असल में कक्कू चरत रही हुई बगलिया, तो वैसे तनिक ऐसे हिल के निकल आया है बस। अरे तनिक हिल के निकल आया तो कौनो जरूरी है वहीं लइ जाए चरावा? चला ठीक है, अब ना चरावा जे हुआँ भाई। हाँ, मारा तो सब नाश करा लिया, बता, बता तू। इतना महंग बेरन लाके डाए रहे हम। अरे तो इतने से कुछ होए ना, इतनी दूरी खुर पड़ा होए बस। हाँ, ऐसे तोरे भूल जाई, देखी पीरा है। आज बार हम गोरू ना देखी, हम बता देते ही। चला ठीक है, हाँ। ना जाए। ए भैया चंदू, चंदुआ। हाँ बाबू। पनिया ला। हाँ, न ले। छेड़िया न लइ जाबे, कहत है। हम छेड़ी ओड़ी न लइ जाबे, भाई, इतना घाम बाटे कि नहीं? अरे, तो घाम बा, छहरे चराए जाएंगे। हम न लइ जाब, समझे कि ना, बता देते ही। काहे न लइ जाबे? अपने मन के करबे? अपने मन के करबे करब, ज्यादा करबे तो हमहू भाग जाब, जैसे बड़के भैया भाग गए नहीं। देख ले भैया, बाबू बहनी हरे, आजकल के लौंडन के सही बात बोलत है, कितना मरचा लागत है, कितना खराब लागत है। बतावा, हमका ताव देता है कि ज्यादा बोला गुस्सा है, भाग जा शहर। मतलब जैसे बड़कवा बेटवा करे वैसे तू करबे? हाँ, करब भैया, हमका अपने मन के करे दे करा। कर भैया, कर, कर। बाबू, हम आइ गे कमाइ के। बाबू। छी, ये कैसा घर है? कहाँ तुम लेके आ गए? छी नहीं, छा। बता दिया, मड़ही सबसे सही रहत है। एमा कभो गर्मी ना लगत, बढ़िया टटिया के एकदम ठंडी हवा, जैसे एसी। ना इसमें एसी है, ना कुछ है। तुम तो कह रहे थे मेरे पक्का घर है। अरे तो बनवाउब ना। ए यार, कहाँ मैं कहाँ फंस गई? जाता बचवा? अरे बाबू। ए, के बाबू, बाबू? अरे, ए! के है? बाबू, हमका ना चिन्हता, जौन भाग के गए रहता है बेटवा। ये का ले आए बाटे? बाबू, ले ना आए ही, लइके आए ही। आखिरकार माने ना बेटवा, तू अपने बिना एक अम्मा बुलाए ले है। बाबू, तू बुढ़ाई दे, पगलाई गया, काम तोहरे बरे ना लाई, अपना बरे लाई, समझे? रहब हियाँ अब हम। बस ससुर के नाती। हम का सोचे का वदी कहा जाए, लाए ही। बुढ़ाई गया, सुधरबे ना, ई बरे हम छोड़ के भाग गए रहे घर। कब है? हाँ? ते अकेले भाग के गए रहे, कहाँ से लाए का? बाबू वहीं ठा सेट कैलीन ही। सथवा दोनों जने काम करत रहे, ऐसे धीरे धीरे दोनों जने प्यार होइ गया, फिर शादी कैलीन। हाँ, बात तो ऐसे करता है, लगता है जमीन के अंदर सुरंग बनाए जाए तो। ना है बाबू, बाबू, नीक ही है। अरे तो नीक होइए तो हमसे का मतलब आवे? अरे बाबू, मुँह न ढाँके रहा कर, खोल के दिखावत गया पूरा। ए, ऐसा हो रहा है इनका सब जनी के। अरे यार बाबू, शहर के ही, अब शहर में जनता है कैसे रहा। अरे शहर यहाँ तो का करिए, एकदम घर रह चली है। ये बुड्ढा तुम्हारा बाप है? हाँ। ए, बुड्ढा, बुड्ढा बोल, बोल, हुरेर दे। अरे यार बाबू। अरे ये सठिया गया है। हाँ, हाँ, हमारे मोहे ना लागू। तोरे बाबू का मोहे लगी हैं, हमरे मोहे लगी हैं की? ए, बुड्ढा, बुड्ढा के किसको बोल रहे बे? बुड्ढा नवन बाबू हैं, समझू? ओ। चार शब्द का अंग्रेजी सीख लेबू, अपने आप को समझबू अंग्रेजी न। अबे रुक, तब बतावत है तो का हम। लागत बाबू कहाँ धार और छोड़िए जाए, नजर न लागे। का हो कल्लू बचवा? ए कक्कू, अब की देखा तोहरे बेरनी में हमार भैंस ना परी रही से। अरे हम भैंसी बेरनी पड़े बिना ना आए बाटे। काओ? तू काव कहत रहा बचवा कि तोहार बेटवा चोरा के परदेस भाग गए, कबो नहीं आए ना? हाँ, कहत रहे कबो ना आए। हमार बेटवा आइ गवा, अब 5G SIMO लेके आए बा। 5G SIM? हाँ, रात दिन चाहे जितना बतला हमार बेटवा, कौनो का खर्चा न पड़े। अरे, कौन सिम आई? जाके देख ही आवा कौन सिम आ। हमार बेटवा आइ गए, वो आए, हमार बेटवा आइ गए, ओए, ओए। अरे, बहुत ज्यादा खुशी ना हुआ ना, अब की भाग गए ना तो लौटबे न करे जिंदगी भर। लौट के कैसे चला आया है, वो समझ में ना ही आवत है। अरे यार, मैं इतना दूर चल के आया, मेरे पैर दर्द कर रहा है। चला रात के मीन देब, अबहीं ना मीजब, समझू ना, दिन है, जे देखे ये कहे मेहरारू गुलामी करते हैं। अरे यार, ये बताओ, ये बुड्ढा कहाँ गया? कतो का होइहैं बुड्ढा, बहुत मयानी है। अरे, मैं उसको मयान नहीं हूँ। तब का पूछत हिया फिर बुड्ढा बुड्ढा? को चंदू, तू एकदम जवान होइ गया यार तू तो। कहो भैया, के है तू यार? तोहे वही चीन्ही पहचानी लागत है कुछ। यार, हमका ना पहचानता तू, नंगू? अरे भैया, तू? हाँ। ई दाढ़ी उड़ी कब से रख लिहा यार? अब यार, आए है तो रखे ही का, जबरदस्ती जमाए ही का हम? ई? ई के बाद FG। अरे, हम ई ना कहत ही। तो? ई रात रानी के फूल कहाँ से लाए है? अरे, इन्हें के सूंघ के तो हम जिंदा ही। तो भौजी ही। हमार भौजी? और का? इतनी नीक हमार भौजी। कहाँ बे? नीक लागत है कि ना हम? ऐसा लागत है जैसे चूंटक गाड़ी में केहू स्केच मार दे, वैसे लागत है। का मजाक करता है यार भैया तू? मजाक ना करता ही। और हो देवर जी, का हाल बा? ठीक है, कैसे तू सब अचानक फाट परू? अरे नहीं, तोहरे दुलहिन के देखे चली है, बड़ी सुंदर यहाँ। अरे तो मेहरारू हम आए ना, बहुत पसंद करी, वहाँ छाँटे ते नहीं हमका मिली ही। हाँ, वही सहरवे के ही, कतहूँ गाँव के? ना, सहरवे के ही। हुआँ सेल लागत का? अरे कौनो कपड़ा आटे का जौन सेल लागे? तू ऐसे कहते बाटे छाँटे तो लेके आए है। अरे मतलब ढेर देखे ना जमी, हमका नहीं जमी ना। ये सब कौन है? गाँव भौजाई ही। अच्छा। अरे ता जेठान ही हम। जेठान? अरे तू ना जानबू। तो खड़ी हिंदी छाँटत ही। का हो? यह 5G SIM आया का? 5G SIM? हाँ यार, तोहरे बाबू नहीं गएन कहन 5G SIM लइके आए बा हमार लौंडवा। ए बाबू सुधरिए ना, हाँ, ये नहीं है यार। यह कहन दिन रात बतलाए हमार बेटवा, लेकिन खतम न होए। अब कहाँ खतम होई, जब लगे रहे जाई जितना बतलाई। हाँ, देखम तो भाई तनी ठीक ठाक है ये है यार। अरे कितना भीड़ लाग गा भाई यहाँ। अब जौन तुहिन गौना में जाए जाए गावत हा, 5G SIM लाए ही हम। अरे काहे ना कहबे, गाँव वाले कहा दें तोहार बेटवा कबो लौट के ना आए। कहो। हमहिन कहत रहे यार, गएन बताएन, विश्वास ही नाहीं पड़ा कि तू यार लौट के आइ गया। अरे यार, अपन घर छोड़ देब हम? अरे यार, गत रहा बहुत तेहा आइ के कि लौटबे न करब। अब यार, शहर में जिंदगी थोड़ी बीते, बीते गाँव में ना। हमका पता है गुरु, लंबा हाथ मारे आई, हमका लागत ही बिना भाग के गए है। अरे नाही। ए बेटवा। हाँ। वही छेड़ी वाला मड़ई लाई लेता है। बाबू, तू पगला ना, का हम छेड़ी के मड़ई में रहब, हुआँ झरात रहे। तब कहाँ रहा भैया तू? होमा तू रहा, हम रहब घरे में। बेटवा के घरे मूस रात परेशान करे। अरे ओकर टेंशन जिन ले बाबू, बाटी कहत ही। हाँ, बोलो। तू तो शहरवा में कहत रहो, हमरे एक एक मुस्कान पे सब लौंडे मर मिटत रहेन हैं। हाँ, वो तो है। तो एकदम ही कमरवा में चला मुस्किया दे, जान मुसवे सब मर गए। अरे मुसवे न मरी हैं। हाँ? मुसवा देख के इनका खुश हो जाई हैं, पुछिया ऐसे हिलावे लागे। ए कक्कू, कुल मिलाए के हमका से खवावा। कबे तोरे हाथ खाते ना, हम कहीं खवाई तो। अरे हाथन से खाबे, लेकिन जौन लाए यहाँ भगाई के का? अरे भैया, वहाँ धूमधाम से बियाह करे है। अरे धूमधाम से बियाह करे तू ही रहा होता, काहे हियाँ समाज में आया तू? नौटंकी हुले लागे तू ढेर के। केथा के नौटंकी बताओ ता, जुर्माना आई देख पड़े, समझता है कि ना? चली जाओ ना, कुबरिया से कोच देब भाई तो हम बता देता ही। चला ठीक है, जात है, सब ए कल्लू भैया। ना, चला जा। मेहरारू मुँह देखे, मुँह दिखाई दे, हाँ? कवन मुँह दिखाई? ए, मूड़ खोले बैठी है, ऐसे इनका मुँह दिखाई दीन जाए, आधी रास्ता से दिखात बा मुँह। मुँह दिखाई दे तो मुँह खवाई। इनके सभ्यता बा। काहे ना बा? देखत त बा, बनी यहाँ एकदम जाला लॉर्ड गवर्नर। अरे शहर के ही। हाँ, शहर के ही। देखा हमहू से मिल के कैसे तोहका हियाँ भगवाई थे। चला जा। ए कल्लू, पहले सुने। नहीं, चला। हमार मेहरारू के जींस पैंट पहनवाऊ, का करबे? पहनवावा, कक्कू एका भोगब्या। ए बेटा, चल। जींस वाला है बाटी? हाँ, बैगिया में है। पहना, मत देख, हम नीक लगे। पहना, पहना, गाँव वाले जरा सुलगे धार, बहुत ताना मारे हैं गाँव वाले हमका। टेंशन जिन ले बाबू। एक काम कर। हाँ। बाहरे तंबू तन ले, वहीं रहता तब। बाबू, हम तंबू उम्बू ना तनब, समझे? एक काम करेगा, सब हम गिरवा देते ही, और तू कमरा पहले घर बनवा। बाबू, घर बनवाइए तो रहे, लेकिन हम हियाँ ना बनवाइए रहे। अच्छा, जहाँ जमीन ले, हुआँ बनवाउबे? ना आए, उहू ना बनाउब। तब? बाबू, हम दुइ कमरा ससुरारी में बनवइये रहे। का बे लौंडे? हाँ? बाप के यहाँ छान छप्पर, यहाँ पानी होत जहाँ ना तहाँ चुए लागत है, अ तैं ससुरारी में बनवउबे? बाबू, हूँ छाने छप्पर रह चुअत रहत है, बारिश होला दे छाता तन तन रहत ही। तो का तोका लागत है यहाँ बकायदा फाइव स्टार होटल में ही? हैं? अरे यार बाबू, बियाह में खर्चा होई, मजे के बनवाए देब इहूँ ठाए। अरे बाबू, बियाह में खर्चा होई क्या मजे का, तो घर बनवा, जितना कमाने खर्चा करे हो तो। अब ये बुड्ढा बहुत बोल रहा है। नागिन तरह फुफकार त ना मारू, हम बता देता ही। ए बुड्ढे, चुप रहो। अरे बाबू, जबान जिन लड़ावा ज्यादा। बता देता ही। भौजी, चली खेते घुमाए लाऊं तुमका। ए, पहले हाथ ऊपर से हटाओ। इनका समझाइ ले बाबू। का बा? एक भौजी है तो का भा? भौजी जैसे हाथ धइली है ऊपर है यार। हाथ ना धरे तो का धरे? गोड़ धरे बे? नाही। धर साले। कहो गोड़वा निचवा तू ऊपर तू का छुअत है? अब इनका समझाए ले है बाबू। बेटवा, जब तोहका न समझाए पाए तो कहाँ से इनका समझाए ले, बतावा हमका। ऐसे तू परेशान हो रहा फिर सारी जिंदगी। अरे का जानता हम बहुत खुश सही का, हैं? चल हियाँ से।